छोटू। बोलो भैया। एक दिन की बात यह भाई कि हमरे ससुराल से फोन आई। अच्छा। हमरे ससुराल से जब फोन आई, हमार मेहरारू तैयार होइ गए। कहाँ गए? नैहरे जाए में तैयार होइ गए। तो हमरे लगे आई, कहत यह है, "चला नैहरे।" हम कहे, "चला, दो चार दिन चलबे करब, काहे बिना परेशानी है?" सही है। उ जिदिया कि भैया कि हमका नहीं, ससुराल चला तू अपने, हम नैहरे जाब तो जाब। जब जिदिया कि भैया तो हमका जाए के पड़ी। जब भाई गए ससुरारी, पहुँच गए ससुरारी, तो हमार सढ़ुआइन छेना वाला रसगुल्ला और पानी लेके अउतिन तो रहा है। जब भाई पानी और छेना वाला रसगुल्ला देखे ना, मन तो इतना समझ ला उ आइस ना खुशी कि छेना वाला रसगुल्ला हमार सढ़ुआइन खियावत है। खाए, पानी पिए, फिर बैठा रहे। हमार सढ़ुआइन सोचत यह है, "हमरे जीजा इतने दूरी से आए हैं, चली चाहिए बनाए दी।" जब चाय बनावे गए, लेके आइस चाय बनाए, तो हमका कफे में दे दिया है, तो हमार अंगुरी दबाए तो दीस। कौन वाली? अरे यार, ये भाई अंगुरिया। अच्छा। हम सोचत है हमार सढ़ुआइन काहे बिना ऐसे करती है, तो उहो धीरे धीरे कहत है का? कि देखा था पहली बार, कि देखा था पहली बार कि जीजा के आंखों में प्यार, देखा था पहली बार जीजा के आंखों में प्यार। तो भाई हम सुनत रहे, गुस्साइन तो गए। हाँ। जब गुस्साई कि हमार मेहरारू हुई रही, हाँ। देख के हंसे लाग, हमरे गुस्सा चढ़ी गए। हाँ। तो हम का कहे जानते हैं? का कहा? कहे कि अबे भतरासी बाटू का, कि अबे भतरासी बाटू का, घूम के आइलू मथुरा काशी का, भतरासी बाटू का। Oh no! घूम के आइलू मथुरा काशी का, भतरासी बाटू का। चढ़ी जवानी मस्तानी चाल चला लचकनिया, चढ़ी जवानी मस्तानी चाल चला लचकनिया। संभर संभर के राह चला, नहीं झर जाई सब पनिया। अबे भतरासी बाटू का, घूम के अइलू मथुरा काशी का, भतरासी बाटू का। अबे भतरासी, अबे भतरासी, अबे भतरासी बाटू का, घूम के अइलू मथुरा काशी का, भतरासी बाटू का। राजू मस्ती कॉमेडी भए सन्यासी, अबे भतरासी बाटू का। भैया जब गुस्सा चढ़ गए, तो? जब ऐसे कहे ना, हमार सढ़ुआइन ऐसे सट होइ गए, तो चली गए अंदर। हमार मेहरारू गुस्सा आई गई कि तू ऐसे कह दे हा हमारे बहनी। हम कहे चुप रहा, देखत कि हमार बेइज्जती करावत या, हंसत या सब जनी। हाँ। हम गुस्सा है भाई चला आए घरे। हाँ। फिर तब से भाई ससुरारी हम नहीं गए। वो तो सब के रीति रिवाज है ससुरारी जाए में। लेकिन हम नहीं जाए कभी भी ना। काहे? वही बिना? हाँ यार। अच्छा।